हेलो, हेलो, हेलो। हाँ अम्मा, नमस्ते अम्मा। और का हाल चाल? ठीक है तबियत? तबियत? हाँ अम्मा, हमरो ठीक है। खाना वाना खायो अम्मा? हाँ अम्मा, हमहू खाएन पियन। अरे अम्मा, गर्मी बहुत है, ये पेड़वा के तरा बैठी रहन। आज इतना घाम है कि रहाइस नाई है घर वरा मा। अरे नाही अम्मा, लाइटियो नाई है, और ओकरे बाद वहीं कूलरो नाई है हमरे। कहन कि बनवारी से लई दियो कूलरवा, तो कहिन रहे दियो, गर्मियो खतम होइ गया है, का करबो कूलर उलर। हाँ अम्मा, का करी, नाई लिहिन, इतना पैसा नाई धरे हैं हम कि लई लियई। हाँ अम्मा, ललकी दखिनहिया के तो कूलर है, दोनों मिली सूतत ही आराम से रतिया भर। का करी अम्मा, उन्ने एक दाईं फोन लगावत ही बम्बई, जौन कहत ही तौन लई दियत है, उन्ने उनके मन से धुए। हमरे घर ही रहत है, कहा करी थे, कौनो चीजिया नाई लावत है, कहाँ पाई हम? अरे नाई सुनत है अम्मा, कौन मेर का कही? हाँ, कही था सँझवा भी नहीं ऐसे करकच करे रही था, अब नाई सुनत है, बगलियाई जात है सुन के ऐसे। अरे अम्मा, बुढ़िया कही? बुढ़िया नाई कहत ही एको दाईं कि ले आओ, उन्ने दोनों मिली लगा के सूतत ही तो उनहू लगाई लिए, सूते तो आराम से रतिया भर। बुढ़िया तो चाहते ही कि कुछ ना रहे इनके। हाँ, खाली कमाए करे खातिर हेरत ही अम्मा। अरे नाही अम्मा, कुछ ना लइके पठो उठो। काव काव लइके पठइबो अम्मा? कूलरवा पठइ देबो। और काव काव पठइबो? काव काव बताई, हमरे नाई है। ऐसे कहि देबो कि ई चीज हमरे नाई है तो कुल लपटियाए जात ही, चूटी माटा यस, झगड़ा करे लागत ही। यहाँ आए हैं बाहरे बगिया में, यहाँ बैठी हैं, तब फोन लगाए हैं तोहरे लगे, नहीं तो फोनो नहीं सुनाई देती कौनो, लाग रहत ही निहार से। अरे ललका जिज्जी, केहू से चुगलिया बतुआत ही बड़की जिज्जी। चुप रह रे दखिनहिया, सुनाई दे काव कहत ही। हाँ अम्मा, बैठा बैठा खोई गए, अब ये खाद बोआवे खाए। अरे अम्मा, धनवो ना बैठत ना गए हुए तो। कान का बड़की जिज्जी बतुआत ही फुसुर फुसुर, कैसे कुछ सुनी नहीं मिलत है। पहले आवा गए हो तो पेड़ ओड़ चढ़ गवा गए हो तो सुन पावा जात कुल। अरे तब कौन पता रहा कहाँ जात ही का करे। अरे अम्मा जाओ तुहू बाटू, बिना गए खेतवा में चली। दो चार ठो मजूर रहे और चार छह मनई अपने घर के रहन तब बैठा है। तो में घर के मनई हम ही समय से जात रहन और एको जने समय जात रहिन। हाँ हाँ, बूढ़ो ना जात रही समय से। बूढ़ा तो और पिछुआ बनी रहत रही। पहले हम जात रहन तब नंदिया जात रही, दोनों आए रही बैठुआवे धान। तब बूढ़ा कहूँ निकरत रही, ओकरे पीछे ललका दखिनहा चलत रही। नाही अम्मा, वह कहाँ जात है? झिनकू बप्पा दिन भर चौराहा रखइया, वह का करे जइहे खेते बारी। का करब अम्मा, कौनो मेर के रहक परबे करी। कैसे बतुआत ही इतना गहरी बात, इतना मजे मजे। अबहिउ नाई बतुआए होत ही। हाँ ठीक है अम्मा, चलो रखो। हाँ हाँ, जाओ जाओ, काम बूत देखो, भौजी नाई हुई है। हाँ तब का भाई, गई नहीं है, धान बैठुआ तो बैठुआ ही है, तब आवे और का। हाँ हाँ अम्मा ठीक है, चलो ठीक है तब अम्मा। चलिए हमहू देखी घरा काव करत ही कुल मिली। अरे बड़की जिज्जी, कैसे बतुआत ही? अरे ललका लगावत रहन अम्मा के लगा अपने, लगबे नाई करत फोनवा। इस तो नाई सुनत रही ही खड़ी होई के पीछा। हम तो कही कि कलुआ के बुआ उआ के लगे लगाए बतुआत ही केहू से। बहुत दिन होई गा नाई बतुआने, लाओ बतुआई ली हमहू। कलुआ के बुआ से कलिया बतुआन रहन। अपने अम्मा से बहुत दिन होई गा नाई बतुआन रहन, तो कहे लाओ आज लगाई, तो लगते ना फोनवा कहूँ धरे वरे होई है फोनवा। तोहरे दोनों जनी यहाँ बाटी, ओ दादा, हम हेरी थे वहाँ सबके घरे पूछ डारन कि कहाँ है हमरे जिज्जी लोग। अरे दादा, तू ऐसे बिसियक जात ही तनी घरी महिया, घर से डोलते भरे में। का करी बड़की जिज्जी, अकेले घर अच्छा नाई लागत है जब सब यहाँ बाहर चली जाती हो। लड़को ना एको घरा है, कुल पढ़े चला गए। का करी, इतना गर्मी रहा घरा तो सोचन चली बगिया में कुछ देर जुड़ाए आई। अरे जिज्जी, भाई खेतवा में नमी बाय, खदिया बवाए देती हूँ तो पकड़ लिया तो हरियर हो जात धनवा। मने खादी पानी कहिया हमें कुल जाने के चाही। बनवारी के नाई देखात है कि खाद बोवे के कि पानी चलावे के। अरे बड़की जिज्जी, जनते ही हो बड़कनू कितना ध्यान दियत है खेती बारी का। ई जान लियो ललका दखिनहा, ध्यान दिए और चाहे ना दिए, अकेले हमरे बस के नाई है कुल चीज हम ही देखी। खाए पहिरे खुआ तो हम पीछे रही, ओकरे दाई हम आगे रही। उस कुल बतिया बूढ़ा बताए पावत ही बनवारी से। खदिया बोवे नाई कहे के चाही कि चल भैया खदिया बोवाई दियो खेतवा में। एक बात जो हम कही दी था तो 10 बात जोड़ के बतावत ही। मारे गर्मी के हुआ था, पंखा नाई है हमरे घर में। तोरा दूरा जरी कूलर आएगा, हमें नाई चाही कि एक ठो मंगाई दे, यो सूतत ही गर्मिया महिया। खाली कमवे दाई महिया बया काम पिछड़ जाओ करे खत्ती, तो चिल्लाए लगी है, मोटकी नाई किहिस, उ नाई किहिस। कूलर दाई नाई एको दाई कह पाई कि भैया हो, मोटकी खत्ती ले आओ, ललकी दखिनहिया खत्ती आई गए कूलर। वही गर्मी में सूतत ही, एको झरोखो नाई है घरा में। बड़की जिज्जी, सरासर बड़कनू गलती है। कूलरवा बड़कनुए लावे गए रहे हमरे उन खत्ती, पैसवा आए रहा बम्बई से। तो काहे दुइये कूलर रहे, तीन ठो नहीं लावे के रहा उन्हें। तीन ठो लाए होते तो कहत कि काहे लेके आयो, तब उन्हें बेजान रहत। कल्लू के पापा से पूछे रहे ना, तो कहिन तीन कूलर के पैसा दिया तो हैं, तीन कूलर के पैसा पाए रहे तो एक कूलर के पैसा का किहिन हुआ? का जानी जिज्जी, धई लीन हुई कूलर के पैसा, और का किहिन? दिन भर चर चौराहा पर रहत है, तो धई लीन हुई, खर्चा पानी लागत नहीं है। अरे खर्चा पानी के पैसा मांग लिया होते अलगे से कि भैया हो खर्चा पानी के पैसा दे, जो खर्चा लागत है घरा रहे। काहे कूलर के पैसा धई लीन, ले होते तीन कूलर पाए रहे पैसा हुए। अब आवे तो बंदा बताई था वही लागे कि तीन कूलर के पैसा पाए रहो, तू काहे दुइये लायो? हाँ बड़की जिज्जी, पूछ लियो, झूठ नाई बोली था हम। कल्लू पापा हमसे कही ना तब कही था, दहिजू पुतोह कहियो आटा है, अपन हो कमाई नाई दिए हैं तो कोनो चीज, तो दिए रही वो खाई ली है। आ जाए जाए घरा तब हमने बताई, अब बूढ़ा को टोक बोली तब उन्हों बताई नहीं लागे।